बड़की दीदी, रोपनी करत नीक नाई लागत बा ऐसे हो दीदी, कुछ गौना गौतू नाई हो? हाँ हमारे जिज्जी, गावा दादा, तब रोपनी से अगर आई। भक भतरा काटनी है, कुल बुढ़वा है बिचवा बिचवा में, काव गाई, लाज लागला। काटो हमारे जिज्जी, बुढ़वा टूढ़न के कान वान थोड़ी ना होला। गाओ जिज्जी, सुनिए सुनिए काव कैली है। हमरे नैहर के खैला मिठाई पिया गैला दुबराई पिया ना। हमरे नैहर के खैला मिठाई पिया गैला दुबराई पिया ना। दुबराई पिया ना हो दुबराई पिया ना। हमरे नैहर के, हमरे नैहर के खैला मिठाई पिया गैला दुबराई पिया ना। ओ हमरे नैहर के खैला मिठाई पिया गैला दुबराई पिया ना। पापा होते हमार खबर लेते बार बार, पापा होते हमार खबर लेते बार बार। बिना मम्मी के कैसन विदाई पिया, छूटला रवाई पिया ना। बिना मम्मी के कैसन विदाई पिया, छूटला रवाई पिया ना। बिना मम्मी के कैसन विदाई पिया, छूटला रवाई पिया ना। केतना करत रहे माना, खैला हो रहा के चना, खैला हो रहा के चना। तुलवाहिनिया गैला झुराई पिया, गैला दुबराई पिया ना। पिया राजेश ला दवाई, फिर से जइबा मोटाई, हाँ जइबा मोटाई। ओ हमरे नैहर के खैला मिठाई पिया, गैला दुबराई पिया ना। हमरे नैहर के खैला मिठाई पिया, गैला दुबराई पिया ना। अरे हमारे जिज्जी, जाने भगवान का तू इतना गजब गाना गाऊ, इतना गजब गाना गाऊ, राम जाने कुल बुढ़वे, बुढ़वे कुल हौवा हो गए, हौवा। ओ हमारे जिज्जी, सही में कहत है, राम जाने एक गाना तू कहाँ सीखे लू हमारे जिज्जी, है बताओ भला। भक भतरा काटी, तोहन खानी चुगली नाई करे, ठीक बाटे हमेशा। हाँ, अरे का मोबाइल बैलिया ली थे ना कि इहे कुल देखीला हम, ठीक बाटे, उल्टा सीधा चीज नाई देखी, ठीक बाटे। सीरियल फीरियल तहन तो खाली सीरियल में मूड़ घुसियल लेवे। हम तो यह गाना गौनई मेर मेर के, मेर मेर के सीखीला कि चाहे जब जिया गवाए दे टन्न से गाए दी। जिज्जी, अब धीरे धीरे भूख लागक शुरू होत बा ना जिज्जी, पेटे में चूहा कूदत समय होत बाटे। सही कहत हरिया ललकी, आ छोटकी से कह रहे घुघरी उघरी खूब नीक के छौंक के बनाए, खूब चुटुक के नून मरचा लहसुन पीस के रगड़ के। न जनी बनावत ये कि का करत ये आटे कि मोबाइल चलावत ये, यहाँ से देखहु नाई पावत हई। का करी, कैमरा लगा हुए तब ओकर देखी का का करत ये, का का नाई करत ये। अब आवत दादा, बड़ा बड़ा घुघरी में खाए कहत बाटे दादा, जल्दी आवे लइके। अरे बड़की जिज्जी, घुघरी खाए के ना सपना न देखू, हाँ सपना। काहे से बुढ़िया बुढ़िया घरा तैनात बाटे, ठीक बाटे। अब्बा जैसे छोटकी घुघरी बनावे चली, राम जने बुढ़िया इतना विधुन नहीं तो दी कि का बताई, कहे कि नाई नून मरचा लहसुन पीस ले, उहे मोट रोटी लेके जा, घुघरी उघरी हमरा नाई खिया के बाटे, हाँ, न तो और मोटाए जइहें, बैठइहें नाई। जानो जिज्जी, ऐसे बुढ़िया एकदम हुरपियटत हुई हमरा देवरानिया का छोटकी के। इहा जान लेला का देखना, अगर जो आज घुघरी ना आए खेत में, राम जाने जतना जतना बैठा है कुल उखाड़ ढारब, हाँ, उखाड़ के हिन लुअटब तो ना कोहियर बियो ना मिले। अरे हमारे जिज्जी, बाटू गजब के दादा, मने अपने खेतवा अपने निर्धन करबू। भक भतरा काटे नहीं का खाए पिए के मिलबा ना करे, के सापन खियत रिया यार। मने हो देखा दादा, यही गर्मी में तपन होत बाटे, धान बैठावत है, घुघरी नाई खाब कुछ चुटुक मुटुक, तो कैसे जीव जांगर लागी, मन लागी है? आज कहा थे नाई मगर घुघरी मिलत, राम जाने बूढ़ा उड़ा का आज यक्का ढारब। है जिज्जी यार, जब तक देवरनिया घुघुरिया बनाए लेके, तब तक एकाध ठी और गौती हो। काहे काहे नीक नाई लागत धनवा खेतवा में। जब जब केहू गनवा गावला ना, तो बड़ा नीक लागला धनवा बैठावे में जिज्जी हो। तो शुरू करो हमारे जिज्जी, देर ना करो दादा। 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ, 10 लोग के खाना ना बनाइब रजऊ, लइके अलगे रहा, हो लइके अलगे रहा, ना तो नैहर जाइब रजऊ, लइके अलगे रहा, ना तो नैहर जाइब रजऊ। कहतनी देखा ना भूलैया राजा जी, बतिया ऐसे हवा में उड़ैया राजा जी, एको सुगा कलर लुगा ले ले अइहा राजा जी, हो एको सुगा कलर लुगा ले ले अइहो राजा जी। हमारे जिज्जी सुग्गा कलर साड़ी पहनबू हो, तोरे ऊपर बहुत बहुत अच्छा लागला जिज्जी हो, एकदम एकदम हुस्न के परी लागले हमारे जिज्जी। मने हो देखा दादा, इतना सुंदर हम हई, तो लागब ना ठूसन के परी। हाँ, लागब। बहिन तो घुघुरिया आए नाई, का करत एक बुढ़ंची बनवा नाई पाती अपने पतोहिया से। राम जाने हमरे पितको चढ़त बाटे। हाँ, अब हम छोड़ छाड़ के भाग जाब, बैठाई बैठाई नाई। हाँ, मने हो देखा दादा, 4 बीघा, 4 बीघा बैठाए भएन, ना बहिन घुघुरी आए, ना बहिन चाय पानी आए, नाश्ता आए, हैं, मने यहाँ मरब। हो देखा दादा, खाए बिना हम सुखाब नाई, ठीक बाटे, चाहे धनवा बैठे, चाहे हियाँ आग लाग के जर जाए, ठीक बाटे, हमसे नाई मतलब है। हमार देह तंदुरुस्त रही ना तो सब कुछ रही, हाँ, ना तो क्या बूढ़ा टूढ़ा कामे ना अइहैं। लैला मछरी, लैला मछरी, ताजी ताजी देसी मछरी नदी माई के लैला। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, जा करे ठऊ, मनई मछरिया खाब रे, या कच्चा मछरिया खाब रे, दहिजरा पुतवा, हैं? हम जानी तोर चाची छौका उका दे के भेजे बाटे, मछरी कहाँ से लावत है रे? अरे बड़की अम्मा, गए रहन नदिया के तीरवा कुल्ला करे, तब देखत है ढेर कुल्ला मछरी, ढेर कुल्ला मछरी, बस बड़की अम्मा कुल मछरिया मार लाइन। कहन जाए देखा ए बड़की अम्मा के। हाय रे दादा, हाय रे मोरे बपई, करठऊ जल्लाहू भुजैठऊ, कुल मछरिया, कुल मछरिया नजर आई गो रे हमार दादा। एकरा दिमाग उमाग नाई बाटे का करठवा के? जल्दी घरा लइके जो अपना चाची के दे बनावे, छौके भूजे, खूब तड़का लगाई के। जो कल्लू लेके घरे मछरी, ठीक बाटे, बूढ़ा से कहि दे अपने आजी से, हाँ, कि एकर लीद उद निकाल के, धोई के, खूब नीक से खूब चुरुक के छौक दिहे, ठीक है? अब्बे अउते अउते थरिया मिले चाहे मछरी, ना तो आज बवाल कइ दे, बवाल, जाके बता दे अपने दादी से। ठीक है बड़की अम्मा।